अरे भैया, वीडियोवा नया नया देखे के लिए एजे वर्मा अवधी कॉमेडी चैनलवा सब्सक्राइब कर लियो मालिक। ऐसे वीडियोवा रोज मजा आई देखत, तो इन्हों आगे बढ़ाओ, प्यार दुलार दियो, रोज रोज लियो नया वीडियो। हाँ तो देखो यार अगला वीडियो। आग लागे जाए, आज कौनो भी तूफान इनके लोग खड़ा करिए तो हम उठबे नाई। अरे बहिनी, बहुत कचुआई दिए हैं इनको, तनी भर हमें सोवे नाई दिए थी आराम से। जाई तो सोवे, आज केउ भी नट्टी फारी तो हम उठब नाई। देखो एका, देखो भैंसिया का, घोड़ा बेच के सोवत ही। उठ रे घौलरवा उठ। अरे बहिनी, एकर रोज नकिया बाजत रहा, आज काहे नहीं बाजत है? उठ रे हे, उठ, मर तो नाई गे, उठ। एन्हरो हरजइनिया नाई देखाते। कहाँ कुल चली गई घरा छोड़ छोड़? हे मोटकी, हे, उठ जा, हे मोटकी। अब बहिनी, आग लागे जाए, आज कुछ भी कैली बुढ़िया, हम उठब नाई। का भय तोका, उठ बा, उठ, तोर तबियत तो नाई खराब है? हाँ? ये मोटकी उठ री है। अब मोटकी उठ जा, मर तो नाई गे। ये ललकी, ये दखिनैया है और ये दोनों मिले। अब ना जाने का बहिनी, बुढ़िया बलबा खड़ा किहे ही। नाही हो ललका जीजी, बुढ़िया बलबा नाई खड़ा किहे ही। लागत है बुढ़िया रोवत ही। हाँ बहिनी, चल के देखा जाए। ए अम्मा हे, काहे रोवत ही हो? का भय हो, कुछ बोलबू? रे ललका, दखिनहा मोटकी मरी गई। का? अरे बूढ़ा, सुप सुप बोलो, तू तो कुछ भी बोलत जाती हो। हाँ ललका, बुढ़िया के देखो के साथ ही बड़की जीजी मरी गई। उठ री है मोटकी, उठ। बड़की जीजी हो, उठो तो, उठो, सुबेर होइ गया है। हाँ हाँ बड़की जीजी, उठ जाओ। अब अरे जाए, हम नाई उठब, उठब आज। हे हमार बड़की जीजी, तू काहे छोड़ के चली गई हमरन के? अरे हमार बड़की जीजी हो, उठी जाओ। उठी जा रे हे मोटकी, का भय तोका? अरे हमार बड़की जीजी, जब तक जिंदा रह्यू बहुत दुखा तू सहे हू दादा। हे हमार बड़की जीजी हो, अब हम खनवा बनाई, सबसे पहले किए खाई दादा। खनवा हम बनावत रहन, सबसे पहले तू ही आग निकाल के खात रह्यू। आग लागे जाए, भतार काटिन रोवतिन कि हमार बुराई करथिन। का भय अम्मा, काहे तोरे लोग रोवत हो? बड़की अम्मा का भय, बड़की अम्मा के सोई काहे तोरे लोग रोवत बैठ के? अरे हमार बाबू, तोहार बड़की अम्मा मरी गई। का कहत तोरे लोग? नहीं, नहीं, तोरे लोग झूठ बोला, जो मार बड़की अम्मा मरी नहीं। मार बड़की अम्मा मर गई है तो मैं 10 रुपया और बच के दी ज्यादा। अरे हमार बड़की अम्मा उठ जाओ। ये दहिजर पूत के देखो, ये दहिजर पूत 10 रुपया खातिर बड़की अम्मा जी आवत ही। अरे हमार अम्मा, कह दो ई बतिया झूठ हुए, हमार बड़की अम्मा नाई मरी ही। का भय रे, तुम्हरा ऐसे रोवत काहे हो बैठ के? मोटकी सोई काहे? भैंसो को उठाओ, भैंसिया का। अरे हमार बनवारी बाबू हो, मोटकी मरी गई। बक, काव कहत हो अम्मा? ऐसा थोड़ी ना हो सकत है, मोटकी इतनी जल्दी थोड़ी ना मर सकत ही। अरे हमार बड़की जीजी। का बा बनवारी भैया, काहे इतना कुल चिल्लात हिन? भौजी का बा भौजी, ऐसे सोई काहे ही? अरे मोटकी उठ जा, उठ जा मोटकी। कहत रहन ना बहिनी, कहत रहन आज चैन से सोइबे, तो कुल मिले हमें मरत घोषित कइ दिहिन है। देखो ई है, अब अरे जाओ तोहरे लोग, हम उठब नाई आज, चाहे जौन मेर कला कइ लियो आज। अब का हुई अम्मा हमार, अब तो हमें दूसर शादी करे के पड़ी। अरे दहिजर पूत, अब रुक जाओ, अब बताई थन तुम्हारे को। अब का करबो बाबू, लइके जाओ, लइके जाओ, दफनाए वफनाए दो मोटकी के। आ देखो, दफनावे के बात कितनी जल्दी आई के देखा। अबहिन ना हमरे नैहरे फोन लगाइन, ना कौनो रिश्तेदार के बताइन, ना दफनाई है पहिले हम्मे। हटो हो, हटो, तोहरे लोग हटो, लेके जाई बड़की भौजी के हमरे। नाई बबई, हमरे बड़की अम्मा कहूँ ना ले जाओ दादा। ई दहिजर पुत्र सही तो ना लेके जाए, हमें फूके ही है। ए, हमरे बड़की जीजी के ना ले जाओ, हमरे बड़की जीजी मरी नाई, ना लेके जाओ हमरे बड़की जीजी के। लागत है कुल पगलाई गईन दादा, अब का हुई अनरन के। लागत कुछ करे परी बहिनी, न जिंदे ले जाके हमें गाड़ दी हैं। आछी! अरे मोटकी जिंदा होइगी, मोटकी जिंदा होइगी, उतार बाबू, उतार खटियावा। देखू, घौला रहू, नाटक करे रहू मारे के। का तनी भर जुबनिया संभाल के बतवाया हमसे? इतना बढ़िया सोवत रहे, तोहरा लोग उठा के हमें कहाँ लेके जात रहो? जिंदे जिंदे हमें दफनाए देबो का? देखियो अम्मा, हम तो कहा था हमार बड़की जीजी नहीं मरी हैं। हमार बड़की अम्मा जिंदा होई गई, यानी कि हमें रोज 10 रुपया मिली। भाग जा दहिजर पूत, नहीं पटक पटक मारबो तुहूँ के। और तू, तू दूसरा शादी करबो दहिजर पूत। मोटको, तू कुल बतिया हमार सुनत रही हो? नाही, हम नाही सुनत रहे, हमार आत्मा सुनत रहा। देखे हो आप लोग, इनके लोग चाहत हम मरी जाई, लेकिन हम मर जाब तो कहानी आगे के बढ़ाई। ऐसे देखत रहा ऐसी कार्टून वीडियो और जुड़ा रहो हमरे संगरी। और हाँ, चैनल को सब्सक्राइब करे और वीडियो लाइक करे ना भूलो। और हाँ, हमार बिहान के वीडियो देखे के ना भूलो, ललही छठ पूजा के। वीडियो देखे के लिए धन्यवाद।